सिलेंडर देखे खाए पे हमका, चल भाई निकल ले। अरे राम हो। या ना हमारे फंसत के हो भाई। अरे भैया रे भैया, अबे अदहनौ न गरमाए। चावल दाल ये बने। पेशाब कर ली, बताओ। चूल्हा सूल्हा बरत ना है, हम कबो चूल्हा पे खाना ना बनाए है। आज ही दिन आ गया है, चूल्हा पे खाना बनवे के पड़ता है। इनका सबका कहे है गैस भराए लावा, जात ही कह दे, अगर गैस भराए के लइहें तब तो खाना बने, नहीं तो खाना ना बने, चाहे खाए और चाहे केहू जिन खाए। तो सबका कौनो चिंता फिकिर ना आया है, का करे के चाही, का ना करे के चाही। ए, कहाँ जात है? लाओ, खाना वाना बना। हाँ, बने, चला खाई ले। सिलेंडरवा काहे भराए के लाया है कि खनवे खाबे? अरे सिलेंडर जानती है, इतना लाइन लगी है कि मिलते ही ना सिलेंडर। हम एका सब ना जानी। आ लाई ले इज्जत से सिलेंडर, आ जा भराए के लउबे, तबे खाए के मिले, आ नाहीं खाए के ना मिले। अरे तो कहाँ से ले आई, जो मिलते ही ना तो? हम एका सब ना जानी, तू लेके जा, भराए के लावा, तबे रोटी बनाऊ। हमार चूल्हा फूकत फूकत जीव भी जाए है, हम खाना ना बनाई पाऊ। चल, लेके जाते ही, अगर मिल जाए ठीक है, ना तो फिर लकड़ी सकड़ी की व्यवस्था करब, कौनो व्यवस्था करब जरूर। जाते ठीक है। अरे राम रे, ये पेशाब लाग गया है। पेशाब कर ली, बताओ। अरे राम रे, भिनसारे से लाइन लगाए लगाए, कितना सोर्स लगाए, सिफारिश लगाए, तब जाए कि सिलेंडर मिले। यहीं पेशाबो लाग गया है जोर से। जोर आ गया, पेशाब कर ली तब। सिलेंडर? हाँ? अरे, बात ठीक है यार। आज नहीं तो कहाँ नहीं लागत है। अरे, एक हफ्ता हो गया यार, तोहका देखे खाए पे हमका का बताई। मूसा कहाँ ले हुआ एक सारे चीज। अरे, चल भाई निकल ले। ना जोर से पेशाब करे के ना ससुर मौका लाग, पेशाब कर लेई। बस दाबे दाबे ही सिलेंडर पाछे। अरे, माँ सिलेंडरवा, आई ही भाई घर है। लागत बा कौनो सारे चुराए लगी है। अब बताओ, अब का हम लेके जाई? कुछ सुझात ना ले। चुराई उठा। अरे राम, न जदी कौन उठा ले गए हमार, का जनी मेहरारू ले गए कि मनसेधू ले गया। अब हमार मेहरारू हमका जिए ही न दे। आप तो ऐसे न ससुर सुबेरे से खाए ना न, 2 दिन से कल्लात है, रातों में ना खाए रहे संझा की, आज सुबेरे लेके का आए, अब हमार मेहरारू जिए ही न दे हमका, अब का करी? हाँ, एक दिमाग में आवत है, थोड़ चलत ही लकड़ी व्यवस्था करके ले जाब तो के जान ओकर गुस्सा कुछ शांत हो जाए। चलत ही लकड़ी हेरे। का जानी कहाँ है? आ खा लेते हैं अपन, तो जाते हैं, का जानी कहाँ है? आ, गैस आई है। अरे भाई, अरे माई, बताओ जिन केहू से। हाँ। हाँ, आवत रहे रस्तवा में, हाँ। तो जानती नहीं है, गैसी की मारा मारी चलती है। हाँ, हाँ। मिलत है ये नहीं ने। हाँ, हाँ। आवत रहे रस्तवा में ये चनवा खात की। हाँ। और वहीं धरा रहा रस्तवा में। अच्छा। अब गिने हम पेशाब करत, हाँ। हमका लागो नहीं खाइए या, और पेशाब करत हम चोरी से उठाए लाए। तो का भाई, वो कैसे बनाई, वो तो उठा के लाई है। अरे तू आपन देखा, आपन देखिए। अच्छा। आदमी के है, उनसे तो का मतलब है? अच्छा, अच्छा। चला भैया, ले आ चोरी के, कौनो जुलुम तो न होए। कौन जुलुम होए? का चीज है तहाँ देखे यहाँ के लगी? कतो चोरी भी करा करा, कतो मारा ज्यादा, यो बोले, अब चोरी की करे, सहूर भी सीखा। अरे माई, का हम का कहत है कि हम चोर ही? हाँ। अब देखती नहीं है, गैसी के बिना परेशानी होत है। तो हाँ? दुनिया के बौराल पाल लेवा चोर, तो हम कहे, माँ मेरा पढ़ाए, लिखाए, तो का सब ये सहूर सीखना। अरे माई सुनबू तो, हम कहे तोहार पतोहिया ना आए ने, हाँ। आ खनवा तुहिन बनाऊ बुढ़ाई दे आए। हाँ, हाँ। हम तोका परेशानी में ना देखत रही, बिना हम उठाए के लेके चला आए। हाँ, का करी? सहूर भी सीखा। चला ठीक है, माई गलती तो करे नहीं, लेकिन अब लौटावो जाब तो मरबो करे। नहीं, कहाँ अब लौटावे जाब? हाँ, तेका चुम्मार चला धइले, अब बनवा खाना पीना, अच्छा। मऊ खाई, तू खा, चूल्हा बंद करा। अच्छा, अच्छा। अब एक डेढ़ महीने तो बीतिन जाए हाँ, एमे। हाँ, हाँ? बीत जाए धइ आई घर में। हाँ, धइ आवा, धइ आवा। हाँ, बताओ जिन केहू से लेकिन। नहीं। बतावा ले, इतनी जून होई है, सबेरन के निकरा, संझा होइ गया, अबे तक लब बहुरे नाय। इनका गैस भरावे भेजे है, आ कान्नी गैस भरावे गा हाँ कि कतहूँ गप्पा मारत हाँ। आ लौट के आवे त आज इनके खैरो नाय है, हमार त जू बियान है। ए घरे के मनई से आ एनहू से, जेका कहा केउ सुने वाला नाय है। बताओ, जब आपन नहीं सुनत है त दूसर केउ का सुने? एक ही देवर है, उहौ नहीं कहे सुने के बाटे। बुढ़ऊ त जना कौनो काम है के नहीं। है ना? का बा बरबरात यहाँ? बतावा, सबेरे से तू गया आ संझा होइ गे, गैसिया का होइ गे, जौन चैलवा लइके लौटा है? अरे का बताई, हम फंस गए। कहाँ फंस गया? गैसिया भराए, बहुत लाइन में लगा रहे हैं, इतना परेशान, इतना गर्दी रही कि लाइन में भेसाए से लगा लगा पौबो भए। लेके आवत हमें बहुत जोर पेशाब लाग गई, हम पेशाब करे लागे, वहाँ से लौट के देखत ही तो गैसिया ही ना आई। अच्छा, त का कौनो जरूरी रही ही कि तोहका गैसिया लइके आवत तबे तोहरे पेशाब जोराए? घरे तो आइ कह सकत रहे है। अच्छा बताओ, तू तो ना गए रहू हू गैसिया उठाए लाऊ? हाँ, तोहका हम रस्तवा में जब गैसिया उठाए लावे। मान ले हम कहे हेरे ओरे गए रही हुआ। हाँ, हम घर छोड़ के तो ऐसे कतौ ना जवैया, इनका गैसिया हेरे जा। ना जनी कौन सा काज नहीं, मेहरारू उठाए लेगी, मसेदू उठाए लेगी, पता ही नहीं ना। एक काम करा, अब यह लकड़ी ले आई ही, एका बनवा, चल के खाना हो ना, फिर गैसिया देखा जाए। ऐसा है, हम चूल्हा पे खाना ना बनाए पाऊ, बहुत साफ बात है, चाहे खा आ चाहे कबो जिन खा, तोहका एक काम देई थी, उहो ना होत है कि एक्को काम होत ओसी, बतावा। आज दो चार रोज बनवा, फिर ले आए दे। चला, 5000 का तो गैस मिली और 10,000 का नुकसान सही। अच्छा, गलती होई कि हमसे जौन पेशाब करे लागे हम। तू गया है का करे पेशाब करे? तू घरे आके कहे, जानत है इतना मारा मारी बाटे, आ? गैस कतौ मिले त ना है, खाना बने कैसे? आज 2 दिन होइ गया है हमका खाना खाए, और वो चूल्हा फूकत है, बरते ना है। भिनसारे से हम लाइन लगाए लगाए पेशाब करे के मौका ना पाए, तो जब छुटाने तुरंत गैस ला दे। चला आए, हम कहे तनिक जगह ही मिली, हम कहे कैली पेशाब के मारे हमार पेट एकदम तन्नात रहन है। अब हम एका सब कुछ ना जाए, तोहार पेट तन्नात रहा, चल के चूल्हा में आग बारा, हम जानी त ना कुछ। आज हमहू बैठ के खाब, जब चूल्हा बरबे तब तोहरे समझ में आए खाना कैसे बनत है। बना बनान पावत आ, खाए लेता तो तोहरे समझ में आए का। चुप मार के जा, चलिए लेके खाना बनो, आ नहीं यार ठीक न पड़ी। अरे राम हो, ना उतार लई हो तो आज तोहका ई सुनौबे न करतू, तब तोहका हम बताई। हाँ, हाँ, तो चला। आज तो बरबे कर भाई, काहे गलती है हमार। आज ना, जब बे गैस नहीं आए तब बे चूल्हा बरबे तू, आ तू ही बनौबे तब हम खाब। चला ठीक है, चलते हैं। सहूरे वैसे बाटे, बिगवा के इस मुँह ले, का जानी कहाँ चला गए रहन इनका, बतावा ली। मारे ने इतना नुकसान सही, अब का 1 रुपया कमाही ना, 10 रुपया गंवाए के आवत ही। सीमा ते झरक नाती जो हो जाए के बाटे। चला तू आज बनवा, हम देखा, हमहू बैठ के खावे, तब मजा आए, चूल्हा कैसे बरत है। बन गया है, अब ले आवत ही चावल दाल, ये बने खियाओ, खाई ये चावल दाल। बन गया है, अब जाई ले आई अदहन। अरे, जग गया भाई। हंसत के हाँ भाई, धर गया दो चार हुआ भाई। हाँ? हंसत के हंसाई छूट के मत जग गया यार। हाँ? लोग लकड़ियों लगाया, अगिए बारे। नहीं, देखत के बार एक करे ही अब। दलिए। अरे भाई, ये रे भाई, अबे अदहन न सोझे पाक। का करी, देखत के हाँ। अबे अदहन न गरमान इनका। हंसा जी ना भाई, धाई दे भाई। ये तो हम जर गए कितना। ऐसन हमहू जर जाई थी खनवा बना। हाँ? जर जात है। कहाँ हंसत के आवाज धाई दे भाई दो चार हुआ। इहे देखत कि तोसे अगिए ना बरत गया। तोरे हंसाई छूटत के हम जर गए कई जगह। मुंह ना देखा जैसे बानर होई के बाटे। का करी? देखी तो। अरे, सब कर दू। सासू जी कहत है ना, भाई गुस्सा लाग गया, जान ले हूँ। अपना ना बना सकते हो हमका। शीशो लाई मुंह ना देखबे। का भा है मन मुंह ना बा? मुंह ना जैसे बानर। आ देखे, कतहु केहू के आगे जाए जिन, ना केहू डराई के भागिन जाए, जाने के भूत आवत है। करखे लागा है का? नाई, नाई, देखावत है, कहत है। हम तो कहे बन गए होए, आराम से चली, भूख के मारा पेट पिराता है, चली आराम से गरमा गरम खाई। हाँ, शर्म तो आए ना कि हम मनसेधू होई कि चूल्हा बारत हा। शर्म के थवी ना आए, जब कहे गैस लइके आवा, तो गैसिया तुहिन हेरवाया है ना, तो शर्म के था का? आ एक्कै ठी गैस उहुम देहा हेरवाए। आ जब हम कहत रहे हैं कि हमरे नैहरे से दहेज जिन ले बियाहे में, तब त नाही, 1 लाख नगद और स्प्लेंडर। जब कहे है, उहे दहेज में लइ ले होते दू ठी सिलेंडर, मान ले एक ही हेराई गवा, त कम से कम दू ठी रहा, त काम तो देते। तो का हम एका जानत रहे कि मोदी और योगी अइहैं, एक सिलेंडर बंद कर देइहैं? त ना जानत रहे, त अब जाना, हमका का करे क्या? अब खा, आ चाहे जिन खा, हमका बने के देबे त हमहू खाब, आ नाई ऐसे चूल्हा तोसी फुकवाउब जब तक हमका सिलेंडर मिले ना। अच्छा, तू जा, चली जा फिर, अब गुस्सा जिन लगवाओ हमरे अब। हाँ, ठीक है, हम शीशवा लइके आवत ही, तू देख ले तनी के। शीशा लइके आवत है, जा ले आवा, देखी का भा है। हाँ, ये तो चाल चलन ऐसे बनउबे, सारी जिंदगी तोसी चूल्हा फुकवाउब हम। हम सारा दिन ना करब, सारा जिंदगी भे। हाँ, समझू? फुकबे चूल्हा, हाँ। चिंता काहे करे? ले आए देब सिलेंडर। जब बे सिलेंडर आए ना, तब बे चूल्हा बारब ना, अब बनवे तू ही के पाई। अच्छा, जा, जा तू ये बस। ना जाब। हम ही डोल जात ही। बनवा तू, आज हम देखब, आज तोहरे हँसाई छूटत कि हमरे गारी सुन, भाई गारी सुन लेबू दू चार ठे। सुनावा, सुनावा, हाँ। मुँह ना ऐसे धइ के ना तोड़ देन तो कहा का हाँ, तोड़ देबू। हाँ। ओकरी दाँत गजब मरचा लागत है। हाँ। ई ना कि हाँ, मनसेधू फूँकत है, आखिर ऐसे तोहरे मरचा लागे, जैसे हम खाना बनावत रहे। बतावा, इतना हम करिया होइ गया चूल्हा फूँकत फूँकत, अब तू ऐसे बड़मानुस ऐसे देखा। हाँ, आज मैं करिया होई तो खूब मजा आए बाटे। हाँ, तो ऐसे मजा आए। फूँका चूल्हा, फूँका। ये तो जीव भैया आ गया है, देखा, राज के सिलेंडर ना ले आए, तो हमसे चूल्हा बरवावती है। रहा, कबो हम एक लोटा पानी न ले आओ, गैस तोहार ले आए दी तो बताई। अरे राम हो, जर जात ही, अब हम खाना ना बनाउब, जैसे वो उपवास करी वैसे हम उपवास करब। जा, ना हम ही खाब ना तू खाए दे। देखी।